जीजा कब आया? हम तो जनई ना पाएन, चली गए रहन तनी के गौवा में। ऐसे घर दुआर मोहार कुल छोड़ के चली गयू। ई ना कि मनई के त छोड़ा, कुकुरी बिलार का ना डेरान्यू कि हल जइहें रसोइया तक सब धहन बिहन कई देइहें, ना कुछ करे। मान ल बिलरिया हग्गिन के चली आवे तब का करबू? अरे ई बात नाई है जीजा, वह बाटे घरा मा, कल्लुआ रहावे रहे तब गएन है। का भांग वांग पी के सोवा हैं दूनों जने? कब से बोलावत ही फलाने फलाने, तोहार नाव लइ लइ बोलायन, कल्लू के नाव लइ लइ बोलायन, कोई नाई निकरत है। तो कौनो नशे में परा है का? अरे नाही, रतिया भर नौटंकी भय है ना गौवा मा, तब वह देख के आए हैं, हो सकत है सोई गवा हुए। जब मनई के बोलाए ना जागत हैं, तो सही कहा था, कुकुर बिलार तो कुछ भी कह के जा सकत है। सही कहती अहा, इतना नशा में के सोवत है? बहुत देर दरवाजा पीटेन, बोलाएन नाव लइ लइ, कोई नाय बोलिस। और बतावा जीजा, का हाल चाल है? हमरे नंद के का हाल है? मजे मा। हाँ, आवे का जिद्दियानी नहीं कि हमहू चलबे, त हम कहे नाही, आज हम पैदरे जात ही, तो आज हमें जाए दा, अब कहियो तुका रिक्शा से लइके चलबे। अरे ले आए होत्या, 16-12 आना लाग जात त कौनो बहुत ज्यादा नाई है, 10 रुपया तो लिए था बैटरी वाला एक मनई के। हाँ, यही बिना तो आज हम पैदल चले आएन कि आज तू बर विदाई दे देबू, किरावा भाड़ा हो जाए तो दूसरे दिन उनका लइके अइबे। हाँ जीजा, मने हम किरावा देब तबे नैहरे अइहैं। कुछु कही हूँ? अरे नाही जीजा, हमार का मजाल हम कहबे। और कहो नंदोई। अरे का कही, तोहरे सब याद ही नाय करते, हमहिन मोहाई थी, चले आई थी। महीना में जब नाय सुरती सपारी खर्चा चलत तो यही ओर चल दे आई थी कि चलते ही 100-50 मिलबे करे। हमार सबका तो बाभन बिसुन है ये, हाँ, हमार सबका तो चाहबे करी, देहे से धन थोड़ो घटत है, बहनी बिटिया का दे तो घटत है थोड़ा। पाए लगी फुफ्फा। खुली गई नींद, जिया मौज करा। हम ना सोवत रहन फुफ्फा, हम तो मोबाइल लई के लीड लगाए के गाना सुनत रहन। ऐसे गाना सुनत रहे, मार तोहार मोहारा दरवाजा कुल पीट डारेन और तनिको तू घर में से ना निकर्या, ना बोल्या। का रे कमीनवा, मने हम ना रही तो घरे में केहू आ जाए, तू बाप बेटवा मिलके तनी के चाय पानी दे लायक ना ना। फुफ्फा आए, न खटिया बिछावत गया, न कुल मचिया बिछावत गया, न पानी दाना दिहा, न घर में से निकरे बोलाए पचासन आखर। बेचारे ई तो कहा ई बना रहा नगार खाना, यही चढ़ के बैठ गए। तोरे सब न पानी दाना का ना, या कोई नात रिश्तेदार आवे तो का पानी दाना दे, हाल चाल कैला है। उ तो बड़की अम्मा सुनी ना पाएन ना हम। अच्छा कल्लू, एक काम करा, तू फुफ्फा के लगे बैठा, बतला बोला, उनका हाल चाल करा, और हम चाह पानी बनाए के लावत है। बड़की अम्मा, हमें तुमसे एक बात कहे के है, हम फुफ्फा के लगे न बैठ पाइब, चाह पानी बेशक बनाए के दे देब। काहे बेटवा? अरे ये पकाए के धई देत हैं, बिल्कुल बहुत ज्यादा ये परेशान करत है। इतना कंजूस मक्खी चूस मनई हम देखे ना ही। अपने कंजूसी का एक से एक कहानी ये सुनावत हैं कि हमार दिमाग खराब हो जात है। अब्बे पूछिए तोर जुतवा कितने का, तोर टी-शर्टिया कितने का, त इतना पैसा बर्बाद कर दे, त इतना कर दे। 8 के पहाड़ा सुनावा, 10 के सुनावा, बड़की अम्मा ई सब हमरे बस के ना है, हम ना सुनाए पइबे और ना हम इनसे बतलाए पइबे। और ई रोज हम चाहवो पनिया ना बनाए के दे पइबे। आजे इनका कह दू चले जइहें। लेकिन बेटवा, हम कैसे ई कह सकी थी? कैसे कहा हम ना जाने। जा तो बना के लावा कल्लू। काव कहत रहा कनवा में तुहरे? कुछु ना, 20 ठो रुपया मांगत रहे हैं। अब एको रुपया है ना है हमरे, एको चवन्नी ना है आज घर में। जानी ला कुछ बेचब बिखिनब तब घर संझा के साग सब्जी आए, 1 रुपया बाय ना है। तो 20 ठो रुपया मांगत रहे, इनके माई छोड़ के हियाँ से चली गए हाँ इनके बाप के लगे बम्बई। तो इनके पढ़ाई रही, हम कहे यहीं छोड़ जा, जैसे हम दुई परानी खात ही, करत ही, वैसे यहू रही हैं, एक खुराक खाबे तो करिहैं, तो हम अपन यहाँ राख लेन, अड़वा टड़वा करत हैं, स्कूले जात हैं। अब मांगत हैं, आज नाई है, कहाँ से दे दी जीजा? अरे, तोहरे आज 1 रुपया नाई ना, मने बिदइयो ना दियबू तू। ए, तू तो अपने घर के मनई है, कौनो नवा थोड़ा है, 40 साल बियाहे क हुअन जात है, तोका देई ना देई बात बराबर ही। अच्छा, तो हम चलित है अब। अब वैसे कल्लू तोहसे रुपया नाई मांगत रहे, तू बात बनावत हू। हम सुनि लेहन कि वह फुफ्फा का सेवा न कर पइहैं और चाहे जवन काम कर लेइहैं। कौनो बात नाई न बेटवा, तू और तोहार महतारा जौन इतनी कचान यहाँ ना हमसे, तो एक काम करी थी, अगले हफ्ता लाई के तोहरे बुआ का यहीं छोड़ जाई थी, तब पता चले कि फुफ्फा का सेवा करबे कि बुआ का। अरे ना ना जीजा, दीदी के लावे के जरूरत ही ना है ना। हम 20 रुपया के जगह हब्बा उधार लेहे आई थी, 50 रुपया बिदाई दे देबे। वह कई चिंता के बात ही ना करा, आप बैठे, हम चाह पान लेते। बिल्कुल दीदी का लावे के जरूरत ही ना है, इतना कष्ट उनका काहे के देबे, ऐसा कुछ ना है ना। तोहार सबके तो घर दुआरिया है, एक दिन, दुई दिन, चार दिन, जय दिन मर्जी रहा, जवन मर्जी खा पहिरा जा, कौनो बात ही ना है ना। अब्बे हम चाह पकौड़ी बनाई के लाई थी, तू चिंता ना करा। वाह फुफ्फा। का वाह वाह करत है बे? अरे फुफ्फा, ई देखेन कि ऐसी तरकीब हम्मे काहे पहिले ना बताया। बड़की अम्मा अगर डाल डाल रही तो तू वसूली के मामले में पात पात हो गया। एक बात बताई, ससुरारी से ऐसे नाय मिलत, अंगुरी टेढ़ करे के परत। केवल नई नई ससुरारी रहत है, तब्बे सब मान सम्मान देत हैं और रुपया पैसा। पुरनकिन मा तो हमरे जैसे निहंगमई करे के बादे मिलत है, समझा कि नाय? बात सही होए तो बतावत जाया। जो ससुरारी वाले 1 रुपया दिए का नाराजी होए, तो यह तरह से बेशर्मी दिखावा तब मिले। आप सब बतइहैं, हमार नंदोय केतना राजा मनई यहाँ, कैसन स्वभाव लाग हमरे नंदोय के, एका जरूर कमेंट बॉक्स में लिखत जइहैं। और वीडियो हमार कैसे लाग, हमार साड़ी कैसे लाग, कपड़ा कैसे लाग, कुल के बारे में लिखिया।